कहाँ मिंकिया निकरी है? इनका पढ़े लिखे के ना बाटे? कहे रहे जो स्कूल चली जाओ तो स्कूल ना जाए पाऊ है। अइयाँ पता न का घूमे निकरी हो। ए अम्मा, उहे मठवा मारत हो, उहे मठवा ताई आएन है अम्मा, और नाई तो हम घूमे ना आ रहेन है। हम जानत रहेन अब तू का हऊ माठा मारत हो, उहे मठवा दई दा अम्मा, वही ताई आएन है। जो घरे, जो घरे पढ़ लिख, अब तैका माठा देब, जो पहिले। देखत हईन कुछ करत है, पहिले इनका मठवा दई देई, मठवा दई देई, बड़ी माठा वाली भइन। हे जिज्जी, तू माठा मारे बैठी हयू? ए जिज्जी, बड़की जिज्जी बहुत माठा खवैया रहथिन, उनके आजकल बहुत मन कहत जिज्जी, बहुत मन। ए दई दो बड़की जिज्जी का, दई दो जिज्जी, ले जाओ एक गिलास पहुँचाए आओ। वो जान पाए होते तो अपने चली होती, लेकिन जान ना पाइन है। तू तो देखा अपना कहू, लेकिन दखिनहा बहिनी, बड़की जिज्जी के नाव लिहू ना बस, और चाहे जवन कहू है, लेकिन बड़की जिज्जी के नाव लिहू ना। पता न काहे उनके बहिनिया जब तू नमवा लई लेत हो तो हमार देहिया सुलुक के एकदम राखी होई जात है। ए उनके सहुरवा और चलिया देखत देखत ना एकदम उबियाई गए हैं, उनके चलिया देखत है ना कैसन रहत ही। ई तो बहिनी बतिया बा, लेकिन जाए देव बहिनी, जवन जे करे कराई देव, एका कुल ना सोचो, दई देव बहिनी। ए देहे से हमार तहार घट जाई, पहिले सोचो, दई देव, बढ़ोतरी होत, बढ़ोतरी जितने देबू उतने बढ़ोतरी होए। हम जात हैं अम्मा, हमें लाइक पहुँचाई दो हैं, ना तब्बे काबू तू आए कहीं खड़ी रहा तो हम जात हैं। चाह मेरी अगर तुझको लग जाएगी, चाह मेरी अगर तुझको लग जाएगी। कहाँ कलुआ, कहाँ निकरा है? हे अम्मा, हे अम्मा, अरे हम आएन है के, ई मिंकी आ चली आ रही, निकली मिंकी तो आएन, हम कहेन मिंकी कहाँ चली गई, इतना देर से आवत ना है। कहेन जाई देखी तो मिंकी कहूँ बड़की अम्मा के लगे तो ना पहुँचिन। तोहरे अकेल ओंघाई ना लागत बिना मिंकी के, बहुत मिंकी के पीछे रहत हो। अरे जा बहिनी, अब भाई बहिन है, साथे न रहिए, केकरे साथे रहिए, तो गजब ऐसन ऐसन बात बोल देत हो बहिनी। हम तो जानी न पाए, तिहे कुल कही देबू। जा मोर बहिनी, का कही तुहका। जात हई हम चला जाबे, जात हई। जब देखा हरदम कुछ ना कुछ, कुछ ना कुछ कहते रहत हो तू अम्मा, हम्मे देखत हो तो हम चले जाबे, हम हियाँ रुकबे न करब तोहरे लगे। अगर हम हियाँ रुकब, कुछ ना कुछ सुनौते रहबो, हम भाग जात हई। जो दहिजरक पूत, जो यहीं से हट, जो ऐसे भाग जाओ जल्दी, हमरे आँखी के सामने से हट के चला जाओ। हे बहिनिया, का मठवा तुहूँ लेबू? लेवइया हो तो मठवा लइ ला थोड़ी बहिनी, ऐ ले जाऊ थोड़ थार मन कहे तुहूँ, धइ लहू, अपन खाए पी लहू, और का करबू? नाही बहिनी, मोर मन ना कहत रहन खाए होए क्या, हमरे बहिन गइया लागत है, जनबे करत हो, एक घूंट दूधवा दई दे, जब खाए होए के मन कभो कहत है, तो हम धई देत हन आगी पे, आगी पे धई देत हन बहिनिया, बहुत निक्के माठा होई जात है, जमाई लेत हन। ए उहे बड़की जिज्जी ताई धई देव बहिनी, बहुत मांगत हिन एहर वहर। बहिनिया, तू बहिन उनके बारे में जनतिउ ना, वह कौने मके हैं, तू उनका जाना करा। कल्हिया गए रहीन है, खेते में से आवत हैं, और वहीं मिल गईन है के तेवराइन, और तेवराइन से लइके हमार बुराई, तहार बुराई झारे हैं, हम्मे देखत थोड़ी हैं कि हम पीछे आवत हैं। अगर हम्मे देखत होतिन कि हम पिछवा पिछवा आवत है, तब बुरैया ना करती। अब हम आए उनके पीछे खड़ी होई गए बहिनी, और वो इतना बुराई करत हिन, कहत हिन, ललका बतावा, जात हिन खेते में हमार हेका काट लीन, ओका नुकसान कई दीन, घरे बाटे हमार, यहाँ पे यहाँ गिलासा उठा लइहें, थरिया उठा लइहें। बतावा बहिनी, कहियो हम उनके लाइत है? नाही मोर बहिनी, लौतू वौतू त ना, के लावत है? तू लावत हो, हम लाइत है, ऐसन है जिज्जी। जाए देव बहिनी, न देवो, जाए देव, जब ऐसन करत ही। हम ना जानत रहन बहिनिया, तबे कह देहन है। जाए देव जिज्जी, अब रखू अखू ना, ठीक बा? नाही बहिनी, तो हमरे बहुते गुस्सा लाग रहा, लेकिन हम कहे अब रास्ता में बोल देब, तो अब्बे जवन बा बुराई होई जाए, जेन सुने उहे कहे, देखो देवरान जेठान लड़े लागिन। और एक नाते रास्ता में बोले ना है, हम कहे जाए देव, देवरान जेठान है, आर आरी बगल वाले को दूसर के ना जाने कि हमरे लोग में लड़ाई होत है बहिनी। अरे जिज्जी, जब एक मनइवा बतावत बा एक चीजिया, तू केतना बचैबू, केतना तुही बतावा। एक मनइवा जब बतौते बाटे कि हमारी चोराई, ऊ चोराई, इसकी ही, तो अरिया बगलिया वाले जनिहे ना का, जनिहे ना कि इनके लोग कैसन रहत ही, तो सब जनते बा, आ चाहे लड़ो चाहे ना लड़ो। लेकिन जिज्जी, जब हम सुने होइत, हम्मे इतना बात कहे होतिन हमरे मुँह पे, तो फिर हमसे बुरा केहू के पौतिन ना जिज्जी, हो जान ला। जनबे करत हूँ, हम बर्दाश्त ना कर पाई जल्दी से। हाँ बहिनी, उ तो बतिया बात, उ तो बर्दाश्त ना करतू, लेकिन हम बा जल्दी बोली चालित ना कहित, जाए दा, का बोली, बोले बोलाए का मिले। एक नतवा बहिनिया बोले ना है, जाए दे, बोलब चालब का भा, बोलब बोलब ना होए, जाए दे। ए कल्लू, चल अपने लोग पढ़ी जाए, चला पढ़ी जाए, नाहीं तब अम्मा गुस्साई जइहें, लेके डंडा मरबो करिहें दोनों जन का। हाँ मिंकी, चला, हम अकेले रहे तबे भाग आए हैं, तू भाग आ रहू पहिलवे, जाना तू हमरे कुछ आवत ना तो तू से पूछी थे, तू भाग आ रहू कैसे पूछी? अब हम कुल गलत गलत लिख दे तो स्कूल में मार खाई, तो हम भाग के चला आए हैं। चला, बहुत तू गलत लिखा, इतना बड़ा होई गया है, काहे नहीं का पढ़े जात है, कुछ ना आवत जात, कुछ ना, जब देखा कुल चीज गलते गलत पढ़ब्या लिखब्या। हे बहिनी, ललका तहार भैंसिया लागत है, तू माठा महात हू। हम्मे ना पता रहा बहिनिया, हम ग रहेन दखिनहा खिया दुइ दिन माँगे माठा, उनके खिया पइबे न केहेन। हम्मे ना पता रहा बहिनी कि तहार भैंसिया लागत है तुहू मठवा। लागत तो जिज्जी, लागत तो, लेकिन थोड़े दुधवा देत है, का करी, कऊ दिन के माठा है, खाऊ लायक तो ना बाटे, 4-5 दिन के होई के बाटे, ऐसे खट्टा खुट्टा लागे। हे बहिनी, चाहे खट्टा लागे चाहे जैसे लागे, हमें थोड़ी दइ दो बहिनी, पी लेबे। जान तू, आजकल हमार बहुत मन कहत बहिनी, कल्हियाँ ग रहे के हाँ कोइरनिया खिया, कल्हियाँ कोइरनिया खिया से माँग के पिए रहे बहिनी। त का करी, जब बहुत मना कहि देत है, त यहाँ वहाँ निकर जाइत है। ई मंगतिनिया पहुँची रह जाए, ऐसे केतनो झूठ बोलब, लेकिन ये मंगतिनिया माने ना, ले जरूर। एका देखे हमार खुनवा खौल जात है। देख लेइत है त हमार खुनवा बरि जात है, बरि जात है, इतनी हरामिन बिया ई। लेकिन अभी बिना लेहे जाए थोड़ी। जिज्जी, लेकिन निक लागे ना, का लेबू बतावा, पिए खाए लायक ना बा जिज्जी, बहुत खराब होई ग रहन है, केहू तो हमको घिया निकारे ताई मारत है बस। अरे बहिनिया, थोड़ेक दइ दो, थोड़ेक दइ दो, निक लागे बहिनिया, जितने खट्टा होई उतने निक लागे। अरे खट्टा खट्टा माठा पाई जाबो, गुड़ लई लेबो, चीनी चाहे डार लेबो, और खूब धई के पीबे बैठ के। अरे बहिनिया, बहुत निक लागे, बहुत। अरे लई लिहू, जब तहार मन कहत हो, तोका निक लागे त पी लिहू। और हमरे तिका केहू खात पियत ना, का ले जाके फेंक देइत है, केहू ना खात है। हे बहिनी, चलत हई, बहुत होत बा देर। अब तोका ना, तू तो ये माठा ओठा महाए बैठी हो, कुल काम तो कई भा हो। अब हम बहिनी अबहीं कुछ करे ना है, बड़ा काम बाटे घरा। भी तोहरिया जनबे करत हो, चुके ना आवत, अब जब बूढ़ा आई जइहें, कहिहैं लखा घरे घरे घर दुआरिया देत हईन, अब उन काम में ना पता लागत बा। अरे दखिनहा बहिनी, हम्मे देखू तो भागियो। अरे तनी बैठतू, दुई गाल बतियाए उठते, तू जब हम्मे देखत हो तबे भागत हो, ना कहत हो लावा जिज्जी के लगे बैठी दुई गाल बतियाए लेई। नाही जिज्जी, बड़ा काम बा जिज्जी, बजे बूढ़ा आई जइहें तब एको हुरमत न छोड़िहें। एक नतवा जिज्जी, चलाई देव, अब चलाई देव, तोहे लोग बतियाओ जिज्जी, बतिया लेव दोनों जनी। नाही बतियाब ना हमहू बहिनी, टाइम वाइम ना बा, ये तनी मठवा के लखत रहेन, मठवा पाई जातेन, पी के निकर जातेन, और बतियाब ना, बतिया के टाइम ये ना बा, का करी, बजे बनवरिया आई जाए, अब्बे कहे देखा। तो जिज्जी जाओ गिलसवा लइके आओ ना, मठवा त मही भा है, जाओ गिलसवा लइके आओ, आओ लइ लियो पी लियो आपन, लइके जाओ घरे आपन खाओ पियो। जात है बहिनी, जात है ना, तो अपने गिलसवा में दई देव, लाई गिलसवा तहार पहुँचाए जा बहिनिया, ना तो रहे देव, हम जात हैं लइके आवत हैं। ठीक हो जिज्जी, जाओ लइके आओ, हम चले कुछ करी। हमार बर्बाद नगर चैनल, हमार बर्बाद नगर चैनल सब देखा भैया, सब देखा, लाइक सब्सक्राइब शेयर कइ दिहा। अब वीडियो अपने दोस्तन भेज दिहा भैया, सब केहू सब्सक्राइब करवाए दिहा। धन्यवाद।